अरे कलुआ रे, अगर लड़िका निकम्मा निकर गया तो बाप केतनो भी बड़ा, हाँ, तीस मार खान होय, साम्राज्य बहुत बढ़िया बनाए होय, राजा होय, सब बेकार है, समझो कि नहीं? अरे यार बड़के पप्पा, कबो तो इज्जत से बात कर लिया करो। कैसे? अरे हमसे जब देखा तो कलुआ रे, कलुआ रे, कौनो इज्जते नाहीं बा। अरे इज्जत से बात करो करो, इज्जत से नाव ले लेवा करो। हाँ, कल्लू भैया कहाँ हा? भैया बाबू नहीं। तोहका तो भैया लात जूता, हाँ, लाठी डंडा, हाँ, रेड़ी के तेले में भेउई हुई पनही चाही, पनही जानत हा? नहीं, हमें जनऊ की जरूरत नहीं बा। काहे? ई सब हमरे लिए हानिकारक है। ए, काहे ई सब हमका सुनावत हा? पहिले ई बताओ। का रे, जानत हा आजकल लगन चलत बा, बियाह गवन चलत बाटे, हाँ? तो तई कौन है व्हाट्सएप पे स्टोरी लगाए है, स्टेटस लगाए है, हाँ? स्टार्टर लगाए है, कौन लगाए है? ओसे का होइ गया कि मैं बन जाऊं बादल बारिश, तो का होइ गया? होई का होइ गया? देखत हा, टेंट पेंट आजकल शौकीनी वाला टेंट पेंट रहत है। हाँ, पहिले के सहमियाना रहत रहन, हाँ, दो तीन लहरा पानी रोक लेत रहन। आजकल एकदम ऐसे फूहा वाला बाटे, और का, मेरत बाटे, एकदम ऐसे बड़ा बड़ा बिनौरी गिरत बाटे, ऐसे छेद होइ जात बाटे। हाँ, सब मनई लाठी लेके तोहका हेरत रहन। अरे यार, तो एमे हमार कौन गलती? अरे यार, एमे हमार कौनो गलती नहीं बा, ये सब साल महीना के गलती बा, समझे कि नहीं? यही साल में देखत हो, हाँ, गैस खत्म, हाँ, होली, दीपावली, फलाना ढिम्पा, युद्ध, दुनिया भरे के होत बाटे, तो एमे हमार कौन गलती? हाँ, जब देखत हा 4 साल से यूक्रेन और रूस वाला गोला पे गोला दागत बा, मिसाइल पे मिसाइल दागत बा, फिर वहाँ कहते इजराइल और उ का बोलत हिन, गंजा, गंजा नहीं बे, गांजा, गांजा पट्टी, फलस्तीन। हाँ, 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 वही होए, अस्तीन के। तो ओकर जौन बा, भाप बा, हाँ, गर्मी से बर्फ पिघलबई करी, हाँ, तो बर्फ वह उड़ के आवत बाटे, गिरत बा, तो हमार कौन गलती? ये चारे पाँच महीना भवा, 6 महीना बीता यह साल के, हाँ, अधियान बा, सब कुछ होइ गया, सिवाय कल्लू के बियाहे के। ए भैया, सब कुछ होइ जाई, हाँ, मुमकिन काम होइ जाई, हाँ, जौन नामुमकिन है, उ कहाँ से होई? देखो बड़के पप्पा, खोपड़ी तो मत खराब करो। बड़के पप्पा, ध्यान दे लो, गिद्ध के मनाए डांगन नहीं मरते। हाँ, हमार बियाह तोहरे मनाए से ना रुकी। कल्लू के बियाह होई, जरूर होई। कहा थे ना, लेट आए लतीफ आए। लेकिन लतीफ चाचा तो बहुत पहले से निपट गया रहन यार। हाँ, वही पैजामा वैजामा सियत रहन, रफू उफू करत रहन। अरे यार, हमार कहे के मतलब देर आए दुरुस्त आए, और का? अच्छा, बड़के पप्पा एक बात जान लेओ, जेकर किस्मतिया खराब होई ना, उ आई कल्लू के पसंद कई लेई, समझो कि नाई? सही बात कहो, जेका कुएं में कूदे के होई, आई कूदी। अरे भैया, बैल होई जाओ। देखत हा बड़के पप्पा, हाँ, का कहत हैं? अरे थोरे बैल होई जाओ। ए कल्लू, इनसे सीखो। काव सीखी, इनसे काव सीखी? गाँव में गा रहन, हाँ, मांग खाए के लौटा हैं, तो इनसे कौन सीखी बात हम इनसे, हाँ, मांगे खाए वाला। ए भैया, ए, इम्हुर देखो। हाँ, दिखाओ। ए भैया, खाली कटोरा देख के ई ना समझो कि मांग के लौटा हो, होइ सके बांट के लौटा होए। तो जे बांट के लौटा रहत है, वही के पास खाली कटोरा रहत है। अब हमका का टुकुर टुकुर ताकत है बड़के पप्पा? अरे सीखो, सीखो, यही सब कुछ जाई ऊपर साथे, धन दौलत ना जाई। सीखो, सीखो यही आचरण। अरे बड़के पप्पा, कहियो हमारा मुर्गवा अंडा देई, कल्लू कभो इतिहास बदलही देख्यो। बस चूतिया, नहीं तो पूरा ठंडी बीत गई, कभो तू एक ठो अंगा नहीं बदलो, कपड़ा लत्ता नहीं बदलो, चला है इतिहास बदले। ठंडी छोड़ो, तू गर्मी में एक एक हफ्ता नहाते नहीं, चला है इतिहास बदले। हट। बड़के पप्पा, सुनो हमारी बात ध्यान से, जो पानी से नहाएगा वो खाली लिबास बदलेगा, जो पानी से नहाएगा वो लिबास बदलेगा, और जो पसीने से नहाएगा वो इतिहास बदलेगा। ए भैया, इतिहास बदले या ना बदले, लेकिन दखिनाही मिल जाती तो हम उनका ओरहन दे देत ना, तो तोहार भूगोल जरूर बदल जाती। तोहसे तो कचाई गई बे एकदम। जिंदगी ऐसा जियो कि परिवार वालों का गम खत्म कर दो। हमारा कहने का मतलब ये है बड़के पप्पा, काम आए तो करो, वरना नाक में दम कर दो। तोहसे बात तबे करे जब हाथे में जूता या लाठी होए, समझो? तोहसे बात करे के मतलब है आपन सर देवाली में पटके। अरे बड़के पप्पा, घरवा तो एहरिया बा, ओहरिया कहाँ जाता है? का बताई, तोहरे जैसे चिलगोजर मिल जाते ना, तो हमका ई नहीं समझ में आवत हमार घर केहर बा। नाच न जाने आंगन टेढ़ा, नाच न आवे तो अंगनवा टेढ़ा। बातें के जवाब दे नहीं पावत हैं, हाँ? तो कहत हैं तोहरे जैसा दुई जने मिल जाए तो जिंदगी बर्बाद बा। ए भैया, हट, हट, चले दे हमका, हमार गोरू चौवा भूखे हुइहैं बहिन, जात ही जल्दी। कलुआ रे, ए कलुआ, कहाँ बाई? का हो मम्मी, जेहिन के देखा उहे कलुआ रे, कलुआ रे, तनिको इज्जत ही नहीं बा। का रे दहिजरा का नाती, ई बताओ, दीवान साहेब आए रहेनी, तोका ड्राइवरी लाइसेंस बनवावे के रहा हा, तो तै काहे बंदूक के लाइसेंस बनवाए लिहे? अरे त का करी, तू लोग हमार बियाह शादी गवन करौते नहीं यहाँ, त का करी? हाँ, अब यही होई, जे जे हमार बियाह नहीं करवावत बा, जे जे हमका नहीं पसंद करत बा, सबके एक साथे ठोक के आत्मसमर्पण कइके चला जाब जेल। कम से कम दुई टाइम खाना मिले, जे पूछे का करे भैया, कह देब इतना मर्डर करे है, चौड़े से रहबे एकदम। और का, उहाँ एकदम डॉन बना रहबे, सब गोड़ हाथ दबइहीं, जिंदगी कट जाई आराम से। कल्लू जीहीं तो शान से, नहीं मिट जइहीं धुरिया धाम से। हमार बियाह करावा, नहीं यही करब। अब तोर चाल चलन देख के के आपन बिटिया देई? अरे मम्मी, बियाहवा ना करा हमार, ऊ चली, लेकिन ऐसा ना बोला। हाँ, बहरवा वाले बोले तो ठीक बा, घरवा वाले बोले, हमार महतारी होई के बोलबू? बतावा लो, अब कल्लू जात हैं, अइहीं ना। भैया बहिनी लोग, राम राम। वीडियो ज्यादा देखे क होय, पूरा देखे क होय, अच्छा बढ़िया देखे क होय, तो सीधा सीधा जाओ प्रयागराज कार्टून चैनल पर। हाँ, ये वीडियो एक काल्पनिक है, दिल पे मत लें। हाँ, राम राम।